तो बाबू, खाना कैस लाग? अरे खाना भैया बहुत जबरदस्त बनाए रही। मलकिन, खाना में कौनो कमी नहीं रहा। मलकिन हमरे बनाइन हा। अब यह जान लो आखिरी खावा है हमार। अरे, ई का है बाबू? अब काहे से भैया, बिटिया करित है तो बियाह कइ देबे तो कहाँ हम खाना पानी खाए पइबे? हाँ, बात तो पाँव जब सही है। पूज देबे, तब नाई खाना वाना खाए तो उचित बनत है ना। काहे से हमरे सबके एक रीत रिवाज है कि बिटिया के यहाँ के हमरे सब पानी नहीं पीते बियाह होए बाद में। हाँ, यह चीज हमरे हियाँ चलत है बाबू। तब वह बताई थे ना, जैसे अब जौन चीज दान कइ दियो, वह पानी पी लो तो पाप लागत है। तब भैया देखो, तोहार लड़का हमें पसंद है। लड़का पढ़त लिखत है भाई, और जब तक ओकर पढ़े के मन कही, जब तक ओकर तू पढ़ाए, चाहे पैसा आधा कौड़ी हमें दिए के पड़ी। अरे बाबू, तू ओकर टेंशन न लियो। और जो ओकर सपना है डॉक्टर के, डॉक्टर बनाओ ओका। वका ही तो हम अमेरिका पढ़ाइत है। हाँ, पढ़ाओ, चाहे जहाँ पढ़ाओ, पढ़ाओ, कौनो दिक्कत नाहीं है। फिर देखो, ओकरे बाद में यहाँ दिन ठिकाना तो 24 मई रखिन गवा है। अब 24 मई ये लिए रखेन कि भैया देखो, खेत खरिहान वही समय पर खाली रहत है, और बरात सरात टिकावे में कौनो दिक्कत ना हुई, ना जगह के कमी हुई। सही कहत हो बाबू। अब इमा नवंबर में, फरवरी में यहाँ भैया खेत खाली नहीं रहत है, वो ऊपर से नहीं ठंडी पेले चापा परा रहत है। और यही से फटाफट काम ना हो पावत काम ना हो पाता, जे होते जे कौरा के लगे बैठी हैं, केहू ऐसी कपी हैं, केहू ऐसी कपी हैं। पहली बात ठंडियन नाते ना, नात बात उतना होता ही ना है। क्या आवे हुआँ एक दिन क्या होता है कि भैया आवत है, खात हैं, भर से निकल लेत हैं। तब? पहले के ब्याह में देखे नहीं हम कि 4-5 दिन के पहले से मेहरारू लोग आवे लाग रही, घर के काम करवा रही, खाना पानी बनवा रही, बर्तन माजत रही। लेकिन भैया अब कई मेहरारू खाली लाली लिपस्टिक लगाई के और साड़ी बढ़िया पहिर के एक किनारे फोटो खींचे खड़ी हुई के, अगर कहूँ कह दियो कि बर्तन माज दियो, तो उनके जू परान कुल निकल जाए। पहले घत नाई रह गई भैया, अब पहले जमाना बदलत जात है। हमरे गउँवा में एक जन के यहाँ बियाह देखेन है। पूरे गउँवा के बिटिया लपटिया के पूड़ी और बेली बाटे। बबर्ची नाई बनाइन, पैसा बच गए रहा हुए। पैसा बच जात है। अब देखो, हर एक चीज बबर्ची करत हैं, पूड़ी बेलें, बर्तन माजे, सब कुछ बर्तन माजे उनका अलग से लेके आओ, बड़ी टिटिम होइ गवा बाबू। अब जैसा जमाना बदल तब देखो बाबू, ऐसा है कि अब हमें दियो इजाजत, हाँ, जात जात आपसे कहे जाइत है कि कौनो भी बात आप सुन पायो हमरे बिटिया के बारे में, तो डायरेक्टली हमसे पूछो, गाँव गढ़ी के सुनबो भैया, तो रिश्ता में भेदभाव हो सकत है। अब बाबू, तुहूँ से हम कह दीत है कि अगर कौनो कमी हमरे लड़का में है, तो का वही हुआँ पढ़त है, कौनो दिक्कत ना है, बलाए जब बियाह में आई, अवश्य पहले आई, तो हम बला के दिखाई देबे एक बार। और एक बात और सुन लियो, अगर हमार पटीदार या गाँव वाले तुहसे कुछ कहत है, तो बात डायरेक्ट हमसे कहो, वनसे न कहो, ना तीसर से कहो। ना, हमें नहीं, हमें तीसर का करे, कहा जरूरत है? जौन चीज हम कुछ सुन पाए तो हम डायरेक्टली तुहसे पूछब, नहीं तोहरे मुहारे पे पूछब। हाँ, ई बात तो सही है। तो भैया, अब इजाजत दो, हमरे खिया कम से कम 500 मनई से कम ना आयो बराती, काहे कि भैया नेता विधायक ही हैं, तो उन्हों के लिए कुल व्यवस्था हम करे बाटेन। सुनो, तो 500 ने कहा, हमरे 1000 चलाई, पूरा मौज होए, चला। नहीं, तो ना हो कि बेइज्जत हो जाई, 500, 550 तक आयो, हम 700 तक मनई के खाना के व्यवस्था किहा रहबे। तू 700 करे रहो चाहे 500 करे रहो, कौनो दिक्कत ना है हमें, बस इजाजत दियो। हाँ, अब चली था हम भैया। हमहू चली, थोड़े टेंट वेंट के बुकिंग कराई। हाँ, अब चलो, अब हम बावर्ची बनावे के, टेंट बनावे के, जयमाल और कुल बहुत सिस्टम करे के बाटे बाबू ना। अब जयमाल हमार लड़का कहिस भैया, तब कैसे इनकार करी? ना, अब इनकार ना करो, आज वही कुल के जमाना है। अच्छा, ठीक है, हाँ। ठीक है बाबू, ठीक। तो देखाते नाहीं, लागत है खेते बारी में गए हैं का? बाबू, अरे है हो? अरे समधी जी, कहाँ रहे हो? बस कहूँ ना, ऐसे चलायन घूमे टहरे, थोड़ा बहुत जरूरी काम रहा। बैठो ही। नहीं, नहीं, बैठो, पहले मेहमान नवाजी। अरे मेहमान का तो बात जौन रहा, जौन रहबे कीन। देखो भैया, आए हैं बहुत जरूरी काम से। हाँ, कमवा बताओ। कुछ कहत नहीं बनत है कि अब हम करी तो करी का, जाई तो जाई कहाँ, ना घर के न रहि गए, ना हम घाट के। अच्छा, ये बताओ बाबू, कौनो कमी है का कि पैसा कौड़ी की दिक्कत है? पैसा कौड़ी कौनो चीज के दिक्कत ना है, बर व्यवस्था हम पूरा किहा रहेन, बेड सेट पूरा बन के भैया रेडी रहा। हाँ। फिर ओकरे बाद में यहाँ जौन दान दहेज दिए के रहा, सीकड़, अंगूठी, चैन, सब पूरा हम बनवाए के रख लिहन ना भैया। अब सीधा सीधा हम पॉइंट पे आइत है भैया। हाँ, तो बात देखो बाबू, ई बियाहवा हम ना कर पइबे। अरे, ई का बात हो बाबू, मारे हमार पूरा इज्जत पानी मिटाई देबो। अब इज्जत तुसे ज्यादा हमार जात है भैया, क्योंकि हमार तो बिटिया हुए, तहार हुए लड़का। अरे बाबू, ई बताओ, कलंक लगइबे हो पूरे मौजवा गौवा मा। अब भैया कलंक का हमार बिटिया भैया सुन पाइस, जब से ऊ कहती बप्पा वही घरे अगर बियाह करबो तो हम जहर खाई मर अरे तो बाबू कमिया तो बतइबो, कौने कमी से नाही करत हो? अब कमी हमरे मुँह से ना सुनो तब भाई ठीक है, तू जानत होबे कि कौने चीज कमी करके हम बियाह भैया जब हमार लड़का अमेरिका पढ़त है रहत है तो हमें कौने चीज का पता? अमेरिका ना है, ऊ चाहे लंदन रहत हुए। हाँ। लेकिन जौन कमियवा रहा जब ऊ पैदा भवा रहा तब भाई ओकरे रहा। अब तू बाबू एक बात बताए दो सीधा सीधा, कवन चीज तू कहा चाहत हो? भैया देखो, कहे के मतलब हमार ई है कि भैया तोहरे लड़कवा के हम सुना है कि जंघिया में है, इसे दूर भरे में उज्जर दाग बाटे, जीत बरत है। अरे बाबू, दाद हुए गौवा वाले नाई जान पाइन रहा ना, तो ऊ समझ लीन जीत बरन है, तो उसे बताइन होई। अरे ऊ जीत बरन हुए भैया, ऊ बचपने से दाँत कौन मेरे के निकरी कि ठिकाबे न करी। अरे बाबू। अब वो एक जंघिया के तो बतिया छोड़ो, यहाँ पिठिया में कहत बाटे। वो ऐसन ददवे हुए कि ओकरे यहूँ भवा है, थोड़े चेहरो में है, थोड़े यहूँ है। अच्छा, चेहरो में है? हाँ। नाई बाबू, जीत बरन हुए, बढ़िया लड़का से हम बियाह ना के पइबे भैया। ई कुल हम नाई जानित है, अब तुम्हें बियाहवा करे के पड़ी बाबू। हम बियाहवा नाई करत तो जबरदस्ती कइ लेबो भैया। अच्छा। ना हम तुका कुछ दिहा लिहा रहे, ना तू हमें दिहा लिहा रहे हो। हम वही दिना तारीखिया के दूसरे के यहाँ बियाह हम तय किहन, बियाह हमरे बिटियो के वही दिना हुई। ई ना हुई। ना हुई कैसे ना? तो देखो बाबू, हाँ। हम यहाँ आए रहन बतावे, अब भैया वही दिन तारीख के हम अपने बिटिया के बियाह अलगे करी थे, भैया हम बियाह ना के पइबे। अरे तू जात कहाँ हो बाबू? तो जाई ना तो यही घर बसाई ली। अरे घर बसावे बचे ना, ई बताओ तो उसे ई बतिया कहा क्या रहा? केहू कहा हमार हित व्यवहार कहीं, तहार हित व्यवहार कहीं, लेकिन हम नाव ना जा बताओ कि जाके तू हुआँ मार करो। अरे मारपीट ना करबो, उनके नौवा बताई दो, उनके ओलार मुँह मूत देब सार के। उनके चाहे मुँह मूतो, चाहे कटैया काट लियो। हम यही मेरे का आदत हमार ना है कि तू हमसे कौनो नीक बात बताओ तो हम जाके चुगली कह दी कि फलाने बताई। यक्कह लड़का रहा, ये सारे मारिन हमार पूरा इज्जत पानी मिटा दी। रहा तो करे, जब दुनिया का रोग बाटे तो कहाँ से बियाह शादी हुई, जब जान पाई जे ही ना करी। 50 गाड़ी बुक कराए रहे। एक बात बताओ, 50 गाड़ी का मारो गोली, तू ही अपने बिटिया के बियाह कहूँ तय करो, पता चले लड़कवा के यही भाई तो तू बियाह करबो? तो हम देख सुन के करी, तू काहे नहीं पहले बतायो? कौन कही तोहरे लड़कवा का नंगे खड़िया है कि हम देखे ना कि कहाँ दाग है, कहाँ का है। ई बताओ, का? नाई देखे रहा, बाद में जब उहा निकल जाए, वो छक्का निकल जाए, तब का करबो? तो छक्का निकल जाए तो घर वालन के गलती है ना। घर वालन गलती ना है, गलती लड़की वालन का है। अब तुम्हें बियाह करे के पड़ी बाबू, हम नहीं थे। और एक बात बताए दी थे, अगर बियाहवा नहीं करत हो, हाँ। तो ओकर सारे के नौवा बताए दियो। हम देखो भैया, सौ के सीधी बात, हम जानबूझ के ना अपने गोड़े में टेंगारी नाहीं मरबे, अपने बिटिया के जिंदगी हम नाहीं बर्बाद करबे। और तहार जहाँ मन कहे, जहाँ अपने लड़को के बियाहवा करो और चाहे जाए को धसई जाओ। हाय रे बाप, 50,000 गाड़ी वालेन का दइ दिहन, टेंट वालेन का 25,000, 15,000 हलवाई का, कुल मारे हमार इज्जत डुबाई। और हम जवन सोने चैन, सीकड़, अंगूठी और तोहरे लड़कवा का दिए करती चौपहिया कार, ई कुल निकाले हलू कहाँ जाई? अरे बाबू, कुल तो वापस हो ही जाई। अच्छा, ऐसे वापस हो जाई ना, जानो। हाँ। हलवा होए की जरूरत है, खाए को उगल दियो वापस। एक बात बता दी थे बाबू। का? जवन बताई थी ओकर एक बाजी नौवा बता। अब तुसे एक बात बताई दी। हाँ। तोहरे काका चिरौजी बताई ना। अब उनके ओलार मुँह हम मूत देब। अब हमरे घरे गए रहा, अपने गर्जी भैंस के बहाना हमरे घरे गए है, चाय पानी पीने, हम उनका चिंता ना रहे। हमरे मोहरे के बैठे, नाव गाँव पूछिन, हम बतायन, कहिन, "बाबू, अपने बिटिया के बियाह फलाने के यहाँ करत हो?" हम कहन, "हाँ।" "तू कैसे जान पाए?" वो बताइन कि हमरे भाई के लड़का हुए, वो लड़कवा। तो हम कहन, "अच्छा, अच्छी बात है।" तो नात बात जान के और सेवा सत्कार करे लागे ना, मजे मजे। कहेन अपने मेहरारू का कि ओका बैठत है तो पानी न दियो, न बताओ कोनो बात, सारे का बताए दियो पूरा बात, मारिस भंडा फोर दे। अब सुनो, वह मिठाई गए उनसे हम, अब उनके जियरा में हल्के बतिया उगलवा लेन, वह हमसे कहिन, "बाबू, अगर वह घरे बियाह कइ दिहो, तो जान ले तोहरे बिटिया के जिंदगी नरक होइ जाई, वह घर में जे नवे नवे बिटिया जात ही, उ मर जात ही।" ऐसे दुनिया की बात हमसे जाओ बाबू, ना करो, ठीक है, लेकिन कुल लागे हमरे ही मेहरारू कलच्छनिन कहिया, यही ना बतावत तो ई कुल हुअत ना। मरो चाहे धसई जाओ, हमसे का मतलब है, हमार जान बचा, लाखों करोड़ों मिली हम बाद में लड़की, ठीक है?